कि जुच्छा यक सब उन्द जया छिन यक सू क्या मुगरे उठ रहा छिन युमा भी कुछ उन्द चरिन कुछ अब जानो तैयार होया छिन मम कट जाई मम्मा यो देखे घर मा तो का ताव लग्या छा मैं समझू मेरा नन्न मरिन पर सुन मा आई सी उन्द जया छा अम्माई तैत के बन उन्द जानो तो पर पली बे पंख लग्या छा पर अफसोस बोया वेन सी बीजू 4 दिना मेहमान रहा छा हाल के बोला अब देखो